जाना। चलो, चलो, खरीदवा दी, चलो। अरे छोटकी, कहाँ चली गई, बताओ ले हाल। 2 घंटा कहि के गई रही, अबहीं तक नाहीं देखाई परी, कहाँ चली गई। हम तो कचाई गए हैं, ऐसे कचाई गए हैं, हाँ नहीं तो। अब तो बड़की और मझली एतना हलवा के लगाए रहत ही, एतना हलवा के लगाए रहत ही हैं। अरे भौजी ओतना घुमक्कड़ बनी है, फोन लगाई तो फोनौ नाहीं लागत है। ए बड़की, बड़की रे। का हुआ अम्मा? अरे तनी छोटकी के मोबाइलिया पे फोन लगाओ, देख कहाँ रहि गए। का हुआ अम्मा? अरे तनी छोटकी के मोबाइलिया पे फोन लगाओ तो बच्चा, देखो कहाँ चली गई छोटकी। हम का करे फोन पाती लगावे जाई, जा तू ना अपन लगाओ तू फोन पाती। आँखिया में धूर झोंके तो बैठी बाटू, बताए ना कलियों के कौनो लौंडा आया है, बैठी रही चपक कहिया, छोड़ के वही ला बाबूलाल के दुआरे के गा है। फिर आज गई हैं, आज कौनो वहाँ सखी सहेलन हियाँ गई हैं, फिर गई हैं कौनो यार दोस्त से मिले भेंटाए। अब फोन पाती तू लगाओ, अपन बतुआ, हम नहीं बतुआ तू आए खाए। कहीं तो लगाए दे, लगाए दे, तो बहुत हरामी होइ गए बाटे, हाँ। कम बदमाश नहीं है तै, जैसे तहन रहे तैसे वह दतिया वह सीखे है। मने हम कहिया अपने नैहरे के लौंडी लौंडा बलाई कहिया चिपक के बैठ के आयन बाटे। जहिया से डोला से उतरन कहियो हम अकेले गयन होई, रसका से हम नहीं गयन होई कि हाँ रसका से चली जाई नैहरे। भैया आइन होई तो गयन होई, फिर यहाँ से ये गयन होई आने तब आयन होई। रुको देखित बाटे कहाँ हई। अरे दादा जाए कहाँ नहीं देख ले, देखिए कहाँ बाटी नन्हन तीन में तेरह जोड़ी हैं। कहूँ आवत रही रक्सा उक्सा से तो ये कहीं कोनो लौंडे बैठा के लेके आया है। ऐसा छोटका नक लगा फोन लगाए लगाए हमारा थी ओका भरी के पिंगल के आ रहा थी। यो तो अम्मा घुमावत थी, टहरावत थी, अम्मा के कोई गलतियाँ है? बस, बस बाबू, यही हम उतार दियो, यही उतार दियो, नहीं हमार दोनों जेठनिया जो अगर देख ली है ना, तब तुमसे का बताई, तीन में तेरह जोर दे हमरे दुल्हा के लगे। हाँ, हमरे बूढ़ा जान लो बहुत नीक है, उन्हें पटाए आई हम, ठीक है, तो उन्हीं की वजह से हम घूमे टहरे पाई जाई थे जान लियो, नहीं तो हमार दोनों जेठनिया जैसे लंकनी पहरा देती रही लंका महिया, वैसे हमार दोनों जेठनिया पहरा देती हमरे पीछे। अरे यार, थोड़े और दूरे लेके चली, बताई दियो हमरे नैहरे कहिया हमरे चाचा का लड़का हुए। अरे नाही बाबू, अब तुम्हें चाचा के लड़का कहे पइबे, तुमसे इतना प्यार करित है, मोहब्बत करित बाटे। ये जीजी, आ देखो, देखो कैसन चिटकी बैठी है, देखा दिया। आई गई बूढ़ा, आई गई, आई गई, आई गई। अब तो मजा आई, अब तो अपने आँखी देखी बुढ़ंचा, अब कैसे ये नहकार पई हैं। बाबू, तुम्हें छोड़ के जाए के मना नहीं कहा तो बाबू, पता नहीं कान का है। तो चलो, लेके भाग चली। बाबू, बस थोड़ा समय के इंतजार करीता है, नहीं तो हम भाग चली तही लागे। अच्छा ठीक है बाबू, हम यहीं उतार दियो ना, अब आप जाओ। यहाँ बूढ़ा ताकत हैं। I love you बाबू, I love you. Love you to मेरी जान। बाय बाय बाबू, कल फिर मिलब मेरे सोना बाबू। अरे अम्मा, देखा, वाह, वाह, वाह ना करो। ये बताओ, कौन लौंडा रहा ई दहिजरक पूत? अम्मा, मम्मी, हमसे गलती होइ गए। हाँ, हम इनसे बहुत प्यार करी थे। का हुआ? तू बहुत प्यार करत बाटियो? मने तू आपन भुलाए गए, तार हट्टा कट्टा मर्द बैठा है, हमरे विश्वासे, हमरे भरोसे तुम्हें छोड़ के गा है, और यहाँ तो गुल छर्रा उड़ावत है भौजी हमार माई, बिटिया हो के बियाह जब दूसरे घरे चली जाबो, तू तो पतोह हो ना, तुम्हें तो दिन हान के देर हुए चाही। हमार दोनों पतोह झूठ नहीं कहत रहे, सही कहत रहे, लेकिन हम ही उलवाए रहत रहन। अरे अम्मा चलो, चलो रहाई दियो। अरे नाही बच्चा, तोहरे सब नाही जानती हो, ई बहुत दलिद्दर घर का हो, बहुत नीच घराना का हुआ ई। ये कहा मोरे बैठाई लेन के चलो, एकरे कुछ आदर दादर नाही रहा ई। दलिद्दर घर का हुआ तो चलो खाई पी, अपने घर में मगन रहे, लेकिन ई भतार काटी के बिटिया, ई तो छतीसा निकल गए। अम्मा, हमसे गलती होइ गए, गलती होइ गए अम्मा, हमें माफ कर दियो, हमसे गलती होइ गए। चलो घरे चलो, चलो घरे, तब होइला कि तहार बताई, जौन यहाँ तमाशा में रोड में नहीं दिखाई, चलो घरे। भतार काटो का बिटिया, जितना ज्यादा हम तुहैं छूट दिहन ना कि तू घूमो, टहरो, खाओ, पहिरो, उतने तू हमरे मुड़े बैठ गयो, मुड़े बैठू नहीं, मुड़े बैठ कर तांडव कर दिहू। बाप रे दादा, अरे दादा, नाक बोची काट लिही भतार काटी बिटियावा। कुल वही ना, तकरे अंदर नीचता कूट कूट के भरा है। अम्मा, हमसे गलती होइ गई, गलती होइ गई अम्मा, छोड़ दियो अम्मा, ना कुछ कहो अम्मा, अब ऐसन गलती नहीं होई कबो। नहीं, नहीं, अब गलती तुमसे नहीं, अब गलती हमसे नहीं होई। तो खूब बढ़िया सबक सिखायु हम, जितना हम तुम्हें छूट दिहन घूमे टहरे के, खाए पिए के, पहिरे ओढ़े के, उतना तो हम सबक सिखाई दिहू कि हाँ, अब दोबारा ऐसन हम गलती न करी। अम्मा, बरवा छोड़ दियो, बरवा छोड़ दियो अम्मा, बहुत पिरात है अम्मा। तहर बरवा छोड़ दे? अरे तहर बरवा तो पकड़ के और उखाड़ हारी हम। बाप रे दादा, हम बेटवा कौन मुँह देखाई, कौन मुँह देखाई? वैसे हमें बोलते रहा, अम्मा हो इतना छूट ना दियो। दादा रे दादा, इनकी लंग से हम बेटवा से अपने बाजत रहन, ओका गाली देत रहन, उल्टा सीधा बोलत रहन। हाय रे दादा, ये का कह के बैठी हैं? अपने आँखी न देखी तो हमें विश्वास न हुआ। अरे अम्मा, बरवा बहुत पिरात है, बहुत पिरात है अम्मा। अम्मा हो, ए अम्मा, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो अम्मा, छोटकी बरवा छोड़ दियो, इतना ना गुस्साओ। खबरदार, तोहरे दूनो जनी तो किनारे आई, मने हम काटी धारब तोहरे दूनो जनी कहिया। ओहो, काव कहा अम्मा, ई छोटकी कान का करे आवत जात रही, कान का करे बोलत बतुआत रही, हम तो जो कचाई गया हमार। अरे, ये का होई गए? ये कौन भगल बनाइस नया? अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई लागत है छोटकी बेहोश होई गए। अरे, अरे उठाओ रे मझली, उठाओ, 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 ले चल अंदर, उठाओ। खबरदार, दोनों जनी में से केउ जनी जो उठाए है, तो हाथ गोड़ तोड़ के हम हाथ में पकड़ाई देब तोहरे दोनों जने। अरे अम्मा, छोटकी मर जाई, छोटकी मर जाई अम्मा, देखा तो इतना तेज घाम बाटे, घाम में बेहोश होई गए गिरी के। अम्मा, ऐसन ना करो, गलती जौन करिस तौन डांटो, बोलो, मारो, गरियाओ, लेकिन ऐसन ना करो अम्मा, ऐसन ना करो। हम यही लगा सब भैया का कुल बात यहाँ बताई है, यही लगा हम फोन करके पूरी बात बताई थे दादा। हम बहुत महात रहन, बहुत महात रहन, लेकिन नहीं, ये वह काबिल नहीं है। अरे अम्मा, पहले डॉक्टर बुलाओ, पहले डॉक्टर बुलाओ अम्मा, इनका तबीयत देखवाओ, का भवा इन्हें। नहीं जो कहूँ मर जाई ना तो घर भर फांसी लटक जावा जाई, बाझी जावा जाई, घर भर जमानत न होई। रुक जा मझली, हम डॉक्टर साहब का फोन करी थे। हेलो। हाँ, कौन बोल रही हैं? डॉक्टर साहब, हम बड़का बोलित बाटे, बड़का। जल्दी से आइ जाओ, हमरे छोटका का तबीयत बहुत खराब है डॉक्टर साहब, जल्दी आइ जाओ आप। अच्छा, अच्छा, मैं आ रहा हूँ 5 मिनट में। ठीक है डॉक्टर साहब, जल्दी आओ। का बतावा जाए दादा, गजब ना होई गए रे बापा ये। हाँ बड़का, मैं आ गया। देखा जाए डॉक्टर साहब, इन्हें का होई गवा? नहीं, नहीं, चिंता करने की कोई बात नहीं है। अभी मैं चेक करके बताता हूँ कि क्या हुआ है इनको। कहीं धूप ऊप में तो नहीं गई थी, धूप ऊप लग गया हो? हाँ डॉक्टर साहब, गए रही, घमवा में ही आई बाटे। घमवा में तो जब लागत न लाग गए हुए। अरे बाप रे दादा, अगर घाम लाग गए होई तो बचब बड़ा मुश्किल हो जाई। अरे बड़की, ई जुरवा हमरे मुँहा के लगा से हटाओ तो। का बा डॉक्टर साहब? बतावा जाए डॉक्टर साहब, हमार दिल बैठत बाटे। अरे नहीं, नहीं, दिल बैठने की कोई बात नहीं है और बहुत ज्यादा परेशान होने की भी कोई बात नहीं है। इस बीमारी का हमें पता चल गया। का बा डॉक्टर साहब, ऐसन कौन बीमारी बाटे हमरे देवरनिया के? अरे माता जी, लाए के आप लड्डू वड्डू बांटाओ, बंटाओ गांव भर में। आप दादी बने वाली है वो। जब तोहन दुनो मिली से हम कहेन ना कि लड़का 5-5 साल के, 6-6 साल के हो जाइहैं तब लड़का पैदा किहू, फिर भी जौन पैदा करे के काम जरूरी रहा। अरे माता जी, वह दू जनी नाई, यनका, यनका है। अरे चुपाई मारो, हमार बेटवे नाई है साल भर से। अच्छा चलो, इनको होश आ गया, अब मैं चल रहा हूँ। और 5-6 किलो लड्डू हमारे घरे पहुँचवाई दियो। का रे, ई तो काव किहे बाटे? काव किहे है, बताओ ई। अम्मा जौन कसम खाओ तौन कसम हम खाए कह देई, हमरे सपना में वही आवत रहे, जाना एक एक घंटा बैठत रहे हमरे लगे। मने सपने में ही आवे से लड़का हो जात है? अम्मा ना विश्वास परे तो यूट्यूब पर सर्च करके देख लियो, हमरे तो जिंदा है, सपने में आवत रहे तब लड़का पैदा भा है। यहाँ जेकरे नहीं तेकरे मर मर गए हैं मर्द, वनहु के मेहरारून के लड़का पैदा भा है, सपने में आवत रहे उनके मर्द। तै हमें सिखावत है रे चंडुलवा का धिया। बड़की लगाओ फोन भैया के लगाओ, भैया के फोन लगाओ आवे। हेलो, हाँ छोटके भैया। हाँ भौजी, पाए लागी। भैया खुश रहो, जियो नीके रहो, और बताओ का हाल चाल है? भौजी हाल चाल तो सब बहुत बढ़िया है, यह ड्यूटी बाटी। लियो अम्मा तुमसे कुछ बतुआइहैं। हाँ दियो। हाँ भैया। अम्मा पाए लागी। जियो नीके रहो भैया हमार, खुश रहो, और बताओ का हाल चाल है? हाल चाल अम्मा सब बहुत बढ़िया है, ठीक ठाक है, आपका आशीर्वाद है, काम वाम बढ़िया से चलत बाटे, रुपया पैसा अच्छा आवत बाटे। बस अम्मा ऐसे तो खुश रहो अपने जिंदगी में, तो हम जान लो बहुत खुश हई। अरे हमार बच्चा, हम खुश तो रहबे करन, ठीक है, लेकिन एक ठो जौन तहार नानी है, नानी तहार नकिया पुछिया काट ली हमार बचवा। का भई अम्मा? का नाई भई भैया, अब हमें झूठ नाहीं बोले का, अब हम सही सही पूरा तुमसे देब बताए, जानियो कि नाहीं? काहे कि अपने मुँह पे हम ऑब्जेक्शन ना लेबै। ये भौजी जवन करम की है कि तवन करम तुमसे का बताई हम, जानियो? यनके पेटवा में लड़िका है। अरे बाप रे बाप, तो ई केकर हुए? बनावे के हमार भैया ये चूतिया बनावत है हमरे पाँव कहिया। कहा जे तुहे कि तू सपना में इनके आवत रहे हो रोज। अच्छा, अम्मा हो, जौन हमें सुने के रहा, तौन हम सुन लिहन। अब हम आइत है, और ये बतावें कि केकर लड़िका हुआ है सही सही, ओकरे बाद चला उनसे हम इनके शादी कराई दीत है। जब ये वनही के साथे खुश हैं, तो जाएँ अब ये वनही के साथे खुश रहें। अरे हमार बच्चा, हम काव कही, हमें ना इतना छूट दे रहे हैं, इतना छूट दे रहे हैं कि काव कही। घूमे टहरे खातिर, खाए पिए खातिर, फुलकी चाट के चले जात रहे मस्किनवा खाए, जाने? हम नाहीं कबो उफ करत रहन, कहत रहन, "अच्छा रहे दियो, खाए दियो, खाए दियो, अच्छी है, पतोहिया हमार खुश रहे।" वही के नतीजा हुए अम्मा, तोरा जौन छूट है ना तू दे दियो ना, तो मूड़े चढ़ी गई। हाँ बच्चा, कहे अम्मा हम साड़ी नाहीं पहिरब, लुगा साड़ी नाहीं, बेटी पतोह हमरे आई, हम लुगा पहिराइत बाटे। आई अन्ना हम छोट पतोह नहीं, दुलार के मारा हम जींस, पैंट, कोट कुल खरीद दिए हम पहिरे, कहीं कि तू पहिरो। और यहाँ कह दिया खाओ, ये नहीं ज्यादा सुख सम्मान सभान नहीं। अम्मा तू चिंता ना करो, ये हम रतिया वाला बसा पकड़ लिया बाटे, सुबहिया आए पहुँच जाबे। ठीक है बच्चा, अच्छा रखो, चिंता ना करो। अरे अम्मा, कवन चिंता, हमें चिंता उंता नाहीं है। जाने हम चार पैसा कमाइत है और हमार बियाह गौन फिर होइ जाई, चाही तो आज कइली, लेकिन नाहीं, इन्हें मोहात रहन, इनके हर एक गलती हम माफ करत जात रहन, माफ करत जात रहन, लेकिन नाहीं, अब की तो हद होइ गए। ठीक है अम्मा, अच्छा रखित बाटे ना, ड्यूटी बाटी हम। ठीक है बच्चा। दूसरे दिन सुबह। अम्मा, ए अम्मा। हाँ बच्चा, बोला, हमार पुतहु आई गए हो। अम्मा, पालागी। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। रो ना अम्मा, रो ना, जौन भय ना तौन नीके के लिए भवा। समय रहते माता जी जान लियो, कृपा की कि पता चली गए। नहीं देखा था रोज टीवी न्यूज में देखा था, कहूँ ले जाए फुसलाए के ढकेल दीस, कहूँ मार डारिस, कहूँ टुकड़ा कई दीस, ड्रम में भर दीस, कम से कम ऐसे कुछ तो बच गए ना हम, तो वो खुशी नहीं होए के चाही? अरे, अब वोका उ चाहत ही है, वोसे प्यार करत ही है, तो ले जाइत है, शादी करा दीत है। जा वही के साथे खुश रहे, वो खुश रही, हमहू खुश रहब। हाँ हमार पुतवा, लेकिन हम एका ऐसन नाहीं जाने रहन हमार बचवा। का करबो अम्मा? बुलाओ का बुलाओ, हम ना बुलाई बुलाई। ए छोटकी, छोटकी रे। का हुआ अम्मा? भैया बुलाइन तुहें। का हुआ बाबू? हमार कहे का मतलब ई बाटे कि भाई, जैसे तू प्यार मोहब्बत करत ही हो, ठीक है, सही सही बताई दो, के हुए, कहाँ के हुए, हमहू तो जानी कम से कम। बाबू, हम झूठ नाहीं बोलब, हम सब सही सही बताई देब, हम झूठ नाहीं बोलब बाबू। बताओ। हमरे गउँवा के दूसर के पुरवा पर के हुए, हमरे साथे पढ़त रहा। ठीक है, तो चलो, तहार दिल वही से लागत है, वही से प्यार मोहब्बत करती हो, तो चलो, वैसे शादी तहार कराई दी। नाहीं बाबू, हम नाहीं जाबे, हम नाहीं जाबे, हम तोरे बिना जी नाहीं पइबे। बात तो सही रहा, ना तू हमरे बिना जी पावत रहू, ना हम तोहरे बिना जी पावत रहन, लेकिन हम तो कहूँ गलत नाहीं किहन, कहूँ गलत नाहीं भएन, हम तुही के मोहाइत है, और तू काव किहू है, तू काव किहू बताओ? बाबू, हमसे गलती भई, हमें माफ करो। देखो, अगर तहार गलती माफ करीत है ना, तो हम अपने आप को खत्म कर लियब। नाहीं बाबू, ऐसा ना करो, ऐसा ना करो बाबू। तब जौन कहित बाटे तौन करो, चलो हमरे साथे उनके घरे, ठीक है? वो साले शादी कैसे नाहीं करिहैं? बुलाओ, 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 देखो कहाँ है, बुलाओ। के हो भैया, कहाँ से आए हो आप सब? बड़े साहब के बुलाए दिया जाए। अच्छा, अच्छा, कोनो जरूरी काम है का? हाँ, है जरूरी काम। ए बाबू, बड़े बाबू। हाँ, बताओ, क्या काम है? अरे, ये आपका क्यों, ये रहा, यहाँ देखो, आग भरवा। अरे यार रामू, कह दो कि बाद में आए, अभी मैं सो रहा हूँ। ठीक है बड़े बाबू। बड़े बाबू अभी सोत है, कम से कम 2 घंटा बादे उठिहैं। आप सब 2 घंटा बाद आओ। कह दियो उनसे, पारो आई हैं, बहुत इमरजेंसी है, मिला चाहत ही। ए बड़े बाबू, पारो नाम के कोनो लड़की आई है आपसे मिले। ओहो, पारो आई हैं। अच्छा ठीक है, आइत है। अरे पारो, ये का है? और आप सब ये हमरे द्वारे पे काहे आयो है? देखा जाए भैया, आपके दुआरे पे आवे तो हमरे सबका कोनो शौक नाहीं रहा कि आवा जाए, लेकिन आप ऐसन काम करो हैं कि मजबूरन हमरे सबका आवे पड़ा आपके दुआरे। लेकिन हम ऐसन काम कौन किहन है? भैया, अब चलो चूतिया ना बनाओ। डकाई कैसे कहावत कहा है कि पानी के डकाई का कि हम वहीं के उतराता है। ठीक है, तो वैसे तोहार मुँह के उतरान है। देखो, हम साफ साफ बताई था, मैं झूठ नाहीं बोले के बाटे। आप और इनके दोनों जने का अफेयर रहा, आप और ये दोनों जने घूमत टहरत रहो, ठीक है, इश्क करत रहो, प्यार मोहब्बत करत रहो, हमें कौनो एतराज नाहीं है, कौनो एतराज नाहीं है। हाँ, दुख है, दुख जरूर है कि हमार पत्नी रही, हमरे साथे धोखा किही, लेकिन नाहीं, जहाँ इनके खुशी है, जहाँ ये खुश ही, तहाँ ये रहें, ठीक है। तो बस यह आपसे रिक्वेस्ट है कि आपके बच्चा इनके पेट में पल रहा है, तो आप बच्चा का इन्हें दोनों जने के स्वीकार करो। काहे से स्वीकार ना करबो तो ये बेचारी कहाँ जइहैं? अरे, ऐसा कैसे हम स्वीकार करिए भाई? ये हमें नीक नहीं लागत। ठीक है, हमरे दुआरे पर से कहियन चला जाओ। हम बड़ मनई आदमी, चार ठे मनई हमरे दुआरे पे आवा जाही लाग रहा था, उठत बैठत बाटे, और वहाँ पैसा लेके आए, शर्म नहीं लाग, और बहुत नीक होती, इनके चाल चरित्र बहुत बढ़िया होत, तो इनके ब्याह गौन भय रहा, पराये आदमी से अफेयर ना करती, और कोनो पता है कि खाली वहीं से है इनका अफेयर, पता नहीं कान कैसे, कान कैसे बाटे। फोन है जमाना में, हरदम फोन बतवावा करत बाटी, ये जाने इनके काम जाने, फिलहाल हमार कोनो जिम्मेदारी है नहीं। ये का कहा थे? सही कहा थे, झूठे कहा थे? बाबू, जौन हम कही थे, का हर हर गंगा मल के कसम खाई ले, जौन देवी देवता का स्थान का कसम खाई ले, नहीं डीएनए टेस्ट कराई ले। बच्चा तो ये नहीं खुए, ये झूठ बोलत बाटे। फिलहाल हम नहीं जानी थे, और चली जाओ हमरे दुआरे पर से, जानी कि नहीं? देखो भाई, आपका हम भाई भाई कहित है तब ना वैसे, ठीक है, मेहरारू तो हमार रही, लेकिन प्यार तुमसे किही, ठीक। तो जैसे पहले हम इन्हें मोहात रहेन, वैसे आजो हम इन्हें मोहाइत है, इनका इज्जत करीत है। अब आपो के कहूँ ना कहूँ इज्जत करीत है। आप गलत किहो, जब आपको पता रहा शादीशुदा है, दूसरे की बीबी हुए, तो आपको ऐसा नहीं करे के चाही, लेकिन नहीं, आपो चरचरान रहो, आपो गलत किहो, तो ओकर सजा के भुगती, ओकर भरपाई के करी? बताओ, अब इतने में है कि हमें पुलिस ना बुलावे के पड़े, कानून का सहारा ना लिए के पड़े, आप स्वीकार कर लियो पत्नी के रूप में इन्हें, जैसे इनके इज्जत के साथ से खिलवाड़ कियो है, अब ब्याह गौन कर लियो, आप अपने साथ रखो। नहीं, नहीं, हम नहीं रखब, हम नहीं रखब। हमरे घर वाले काव कहिए भला, हमरे नात रिश्तेदार, महतारी, बाप, भाई, भौजाई, बहिन, बहनोई, टोला पड़ोसी, पट्टीदार, सब लोग हमें छोड़ दें कि रहिए। ना, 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 हम नहीं रखब, चली जाए हमरे द्वारे पर से, हमारे इनके कोनो मतलब नहीं है। अरे बाबू, तू ऐसन कहत हो? तू तो कहत रहे कि चलो हम तुहे लइके भाग चलबे, जौन तू कहबो तौन हम करबे तोहरे लिए। आज तू ऐसा बदल गया हो, बताओ, ऐसा बदल गया, हम कबो सोचे नहीं रहन, हम कबो सोचे नहीं रहन बाबू कि ऐसन तू बदल जाबो। हमार घर परिवार छोड़ाए दियो, हमार पति छोड़ाए दियो, इतना नीक, इतना बढ़िया रहे। हमरे साथे गलत करे, आज हमें ऐसन तू कहत हो। देखो पारो, हमार इज्जत आपन इज्जत जोगई, कहीं हमरे दुआरा से चली जाओ। भाई, अबहीं शराफत से कहित बाटे, बियाह करबो, इन्हें रखबो कि हम कानून के सहारा लेई? नहीं भाई, अगर हमें राखे पड़ा, ठीक है, दुनिया के, तो हम तुम्हें जिंदा नहीं रहे देब, उड़ाई देब हम गोली से। इतना गोली मार देब ना, इतना गोली मार देब कि शरीरिया तार छन्नी हुई जाई। बस, केहू के बहिन बिटिया के साथे खिलवाड़ करब अच्छी बात नहीं है, ठीक है? केहू के बहिन बिटिया के साथे साले अगर तू खिलवाड़ करबो ना, तो तोहरो बहिन बिटिया हुई है, ठीक है? तोहरो बहिन बिटिया के साथे कोई दूसर खिलवाड़ करी। एक बात तू जान लियो, अगर आज तू इन्हें न राखियो, ना बियाह कियो इनसे, तो तोहार बोटी बोटी काट के और बोरम भरी के और गंगा जी में पौड़ाई देब। काहे से जौन तू हमरे घर का दिना भर में 10 फरौटा लगावत रहो ना, तोहार सारा कसरिया हम निकाल लेब। ए मझली, फरसवा निकार, निकार, जैसे नाही करन तैसे मुड़िया दिया जाए छपक, और वह मुड़ी लेके गांव भरे में घूमा जाए। एक तो दाई जबनिया से नाही निकला, अब मार के शरीरिया छननी कई दी, इतना गोली चलाई दी इनके ऊपर। अरे महारानी, जाओ, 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 इनके लेके जाओ। ठीक है, चलो, चलो, तू करो, खाओ। ठीक है, तो अब हमरे सब चली थे, राम राम। अपने जिंदगी में बहुत बड़ा गलती करन, बहुत बड़ा गलती करन। अरे गलती तू का, गलती हम किहन, जौन तोहरे जैसन सजा हमें मिलत है। बाबू, हमरे पास परिवार से नीक तोहार पास परिवार नाहीं है। अब तो हमें दिन दिन जंग के, दिन दिन रोवे के। हाँ, तो चरचरान तो रहत रही, मारी हमार नाक पूछ काट लियो, मुंह में करिखा लगाए घूमी, समाज में कहूँ मुंह दिखावे लायक नाई ही, लेकिन तुम्हें हम पहुंचाई देब, चिंता ना करो। देखो बाबू, जवन करे हो तवन भोगत हो, ठीक है, जौन मिला तौन स्वीकार करो, जस करनी तस भोगो ताता, नरक जात तब क्यों पछताता।